हाँ तो भइया, तू केतना पढ़े लिखे हो बाबू? आय, केतना पढ़े हो, का करत हो, कमाई धमाई का है? अब जैसे ई तो कुल पूछे ही के परी कि ना पूछे के परी, आयो है तब? परुइया 12वाँ में पास होइ गए रहन, और कमा धमा के अब खेती बाड़ी करित है, ओकरे बाद में भैंसिया चराए लेइत है, गाहे बगाहे, जैसे बप्पा नाई रहते तो भैंसिया दुहियो लेइत है, और सलिया भरे में 10-12 टाली गन्ना उन्ना बेच लेइत है, वैसे जौन कमाई होत है तौन होइ जात है, दो चार ठो पड़वा वड़वा बेच लेइत है, और जौन मने आवत है तौन करित है, और का। कमैया कब्बो जोरन नाई, कुल रुपवा आवत है बप्पा के खतवा में, तब हम का कटहर कमाब? हाँ, बिना जरूरत के बात। बात जब हियाँ तक पहुँच गए, लड़किनी देखे के मामला आइ गए, हियाँ लड़किनी पसंद करे आए हैं, तब तू हमार कमाई धमाई का पूछा? तो पैरवा नहीं पूछ पाए रहा, बिना मतलब के बात करत हो। महारे पाए 16 दफा कुल पता करे, 10-10 मनई का लइके लड़िया भर पानी पियाएन तोहे, खवाएन वाएन, अब वह नाई पता कर पाएन। अब हियाँ महारे पाएन है लड़किनी देखे तो चले आए हमार खसरा खतौनी पूछे। ई लड़िकवा कुछ रिसिगर लागत है। कहो भइया चिरौंजी लाल, लड़िकवा कुछ रिसिहा परा है, हम्मे लागत है। कौनो जोर जबरदस्ती तो नाई किया हो, जैसे सीधा साफ सुथरा सवाल पूछित बाय, वहू में हियाँ मरे रिस के एकरे लागी जात बाय, ऐसे कैसे ठिकाई भइया? नाई, रिसिकर नाई बा लड़िकवा हमार, बहुत सुअज है, पढ़ाई लिखन तो एकदम धारम धार है। लेकिन समस्या ई है कि जब तू आज 14-15 दाईं, 16 दाईं आयो हियाँ हमरे घरे, कुल थाह लगाए डारेउ हमार अजियाउर ननियाउर, कहाँ हमार बियाह भय रहा, कै लड़के हैं, काव काव करत हैं, केतना कमात हैं, खेती बारी, बगिया बीरो, कुल पूछ डारेउ, कै ठो हमरे पशु हैं, यह पूछ डारेउ। तब अब हियाँ मोहरवा पाए के ओकर इंटरव्यू लिए लगबो, तब रिसिहा परबै करी उ। या सहत पानी धानी कुल होइ गए। अब लड़किनी बलाए लियो, जौने खत्ती हमरे लोग आए बाटेन, देख सुन लियई, जब पसंद हुए तो मामला आगे बढ़े। अब हियाँ बैठ के तू सब ठू सवाल दगबो, तब केहू के पितकोप लाग जाई। ना ना भइया राम पदारथ, बात बिल्कुल सही है, वाजिब है। जैसे कौनो नई बात तो हुए नाई, आज 2 महीना से तू दौड़त बाटे, लगातार आवत हो, तीसरे चौथे अपन पहुँचत हो देखे खातिर। जब तू कुल ठहाए लिहो, पसंद कइ लिहो, सब कुछ मुकर्रर होइ गए। अब खाली इहै बचा है कि लड़किनी लड़का का देख ले, लड़का लड़किनी का देख ले, अपन पसंद कइ ले, अब मामला आगे बढ़े। तब हियाँ बैठ के बाकी ई कुल पूछबो पछरबो, तब कैसे ठिकाई? आय? यहमें नाई ठिकाई। जवन होइ गए, तवन अब खतम करो। अब आगे के प्रक्रिया चालू करो। लड़किनी बुलाओ, देखा सुना जाए, अब ओकरे बाद आगे के प्रोसीजर चालू होए। बच्ची राम प्यारी, आओ, आओ, आओ। भेजो हो राम प्यारी का भेजो, देख लिए भाई। हाँ भइया, यही हुए हमरे राम प्यारी, जेकरे बियाहवा खातिर हम आए रहन। देख सुन लियो भाई, अब जब बात बात कही करे के हुए तो हमरे लोग बहिरे होइ जाए, तू आपन जौन कुछ पूछे पछोरे के हुए तौन पूछ पछोर लियो। ई का होइ गे भइया, लड़िकवा तो देखता ही मिर्गी उर्गी तो नाहीं आवत है लड़िकवा के, हाँ? भइया चिरौंजी लाल, ई तो देखता ही लंबा होइ गे। बच्ची तू जाओ तनिका 2 मिनट तो, जाओ, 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 देखे सुने का तौन देख सुन लिहिन। ना, ना, मिर्गी उर्गी नाई आवत लड़िकवा के। उ मारे खुशी के गिर परा है, चित्त होइ गए। जैसा लड़किया देखिस तो ओके खुशियवा बर्दाश्त नाई भई, मारे खुशी के गिर गए है। उठ जा भइया, हे भइया, भइया, चुम्मन, उठ के बैठो भइया, उठ के हमें नाई केन जात देखो, बेइज्जती करावे में लगतियान हो, उठो बैठो भइया, बैठ जा, बैठ जा। हाँ, तो भइया, कुछ जैसे बातचीत करे के हुए तुहें, तो हमरे लोग बहिरे होइ जाई, बुलाए दी अपने राम प्यारी का, बातचीत कइ लियो, और आपन तब आगे बात चलावा जाए। कहो, बोलो भइया। ना, ना, राम पदारथ भइया, तू बात का समझो। लड़किनी देखे आए रहे, लड़किनी देख लिहिन, मारे खुशी के गिरी परे बेचारू। अब तू बातचीत एकदम फाइनल समझो, चिंता न करो, बिल्कुल हिलो ना। लड़का हमार बहुत सोझ है, जतना कहित है वतने खाली करत है, जानो। बिल्कुल अगर कह दे जाओ घामे में खड़ा रहा तो दिना दिना खड़ा रहा, चाहे झुराए जाए, वकर तू चिंता न करो, सब बातचीत फाइनल है, एकदम फैक्ट। अब चले दियो हमें, जानो, बातचीत का करी है ये, बोलत है ये है तोहार बिटियावा, चलत फिरत देखि लिहन, हाथ गोड़ कुल ठीक है, बात दुरुस्त है, दयू जस देहे बाटे। अब यह है कि भाई, ठीक है कुल मिलाए के। अब जैसे कुल तुहीं अपने मुँहा से कहे जात बाटेउ, लड़िकवा कुछ बोले तैयारे नाहीं है, बोल दियत लड़िकवो तैका अपने मुँहा से तो हमरे जियरा के संतोख होइ जात, अब हमहूँ निश्चिंत होइ जाइत। ना ना, तू निश्चिंत रहो, तू काहे बिना मतलब के अपने दिमाग पर जोर डारत बाटे? उ लड़िका जान लियो, हम पसंद किहन, लड़िका पसंद किहिस। ओकरे खुशी के ठिकाने नाई है, देखते हो नाई, मारे खुशी के एकदम फूल के गोबर होइ गए बा। तू चिंता न करो, बस अब आगे के बात जौन है, दिन तिथि मुकर्रर करो बियाहे के, और समय वमय सही देख के पंडित से, और अपन आगे बात बढ़ावा जाए। अब जैसे तोहरे लोग भाई पसंद कइन लिहा है, ठीक है भाई, कौनो बात नहीं। तैका हम अपने मलकिन से दुई बात बतुआए के तब आइत है, रुको तैका तब जायो। मने तू बौरान औरान दादा, बुद्धिया भरिष्ट होइ गए तोहार। जब मने उ लड़किनी हुए कि छोटा हाथी हुए, कहूँ जब बिछलाए उछलाए गिर गए तब मर जाब हम, जाने हो? हमार जीव ना एकदम बझाओ, समझो कि नाहीं समझो? का देखते हमार होश पैंतरे होइ गए। अब कहा तब कि पसंद बा, चलो यहाँ से भाग कर, हाथ जोड़ी थे तोहरे, चलो यहाँ से भाग कर ना, अब्बे मर जाब हम तत्काल, हमार हार्ट फेल होइ जाई। चुप रह ससुरे, चुप पर बैठ रह। देखती नाई सारे तोर बियाह कहूँ होते नाई बाय। तू ससुर न बाढ़ो, न बियासम, न मोटाओ ससुर। बियाहवा होइ जाई, जब मेहररुआ घरा आई जाई, तो वका दियख दियख तू मोटाई जाबो। तू चिंता न करो, जानो, बहुत ढेर बवाल न करो। अब जब बात सब फाइनल होइ गए बा, तो होइ जाए जो आगे का मामला।